हेलो दोस्तों, नमस्ते, का हाल चाल है? तो भैया, सुबह के 8 बज के 26 मिनट होवत है और नहाए धोए के हम फ्रेश हन, क्योंकि 10:30 बजे के शूटिंग है। और सबसे खुशी के बात ई है कि आज हमरे बिलान दास भाई यानी महेंद्र भाई के आज गाना रिलीज होई, खौफ रंगदारी के गाना है, बहुत मस्त गाना है। जिम्हा गाने मा पूरा टीम है। अवधी सितारा म्यूजिक पर 9 बजे उ रिलीज होइ जाई, तो आप लोग देखे जरूर जाए के। अवधी भाषा मा गाना है, बहुत मस्त गाना है। और इंस्टा पर भी आप लोग जाए के रील जरूर बनायो। तो यहीं का लोकेशन देख लियो। आज सुबह सुबह हल्का हल्का बादल रहा, लेकिन फिर भी बादल छटा जात है और धूप निकले का कोशिश करत है। होइ सकत है 10 बजे भरे में बढ़िया क्लियर धूप निकल आए, क्योंकि यार ठंडी भी है, हाँ, क्योंकि बादल है तो ठंडी लागी जरूर भैया। तो मौके पर मौजूद हन हम अपने बाथरूम के पास, देख सकत हो बाथरूम। अब ये बाथरूम के बारे में हम कुछ ना बोलब, आप लोग बोलो, ठीक है, कि के बनवावा रहा, के नाहीं बनवावा रहा, आप लोग कमेंट में बतायो। अच्छा भाई, प्रधानी जैसे जैसे नकचात है ना, प्रधानी एकदम दौरा है मौजा में यहाँ। जेकरे घरे कब्बो ना जात रहे, उन्हों घरे जाके कहते, "काका नमस्ते।" अच्छा, कुछ प्रधान ना चुनाव में इतना बड़ा बड़ा वादा कइ देते हैं कि जैसे केहू घरे गए, कह दिन कि "काका, अबकी हम्मे जिताओ, तोहर कॉलोनी एकदम पास कराई देब, राशन कार्ड बनवाई देब, तोहरे मारे सौर ऊर्जा लगवाई देब।" काका विश्वास करके वोट दे दीन, प्रधान जीति गए। फिर 5 साल तक उनके घरे ना जइहें भैया, ना उनसे बोलिहें, ना उनसे मिलिहें जल्दी। मिलिहें रस्तन तो कहूँ जाए आराम कइ लिहिन। फिर अगर घर वाले कहबो किहिन, "प्रधान का अबे कॉलोनिया पास नाहीं भवा?" "बस काका रुको, कब्जा तहर लगाएन हन, कब्जा जौन देवरा लगाएन हन, बस काम होइ जाई।" होत होत 5 साल बीत जाई, कॉलोनी नाहिन पास हुई उनके। फिर 5 साल बाद जब चुनाव आई तो फिर उन्हीं के मुहारे पे जाके फिर वादा करिहें, "काका, पहला चुनाव जीता रहन तो थोड़ा सीखे पढ़े मा टाइम लाग गए, अबकी जिताओ, अबकी 100 के 100% पहला चक्कर तोहरे कॉलोनी पास।" आप लोग कमेंट में बताओ कि आपके मौजा के प्रधान कितना काम कीन, ईमानदारी से बतायो। रोड चकरोड बना है कि नाय बना है बढ़िया? हमरे गाँव के चकरोड देख सकत हो, ठीक ठाक है, कौनो दिक्कत ना है। तो ब्लॉग में बना रहो और कुछ आप लोग का दिखाई दे। तो भैया देखो, गाय हमार, आप लोग गेस करो, अंदाज से बताओ कितना लीटर दूध देत हुई। अगर आप लोग ना बताए पाइबो तो कमेंट में हम पिन कर देबे आपन कमेंट, आप लोग जाके देख लियो। अंदाज से बताओ कितना लीटर एकरे पास दूध हुई, शरीर से आप लोग अंदाजा लगाओ। और एकर बच्चा दिखाई था आप लोग पिछले वीडियो में देखे रहा एकरे बच्चा के यहाँ, देखो एकर बच्चा कितना हट्ठी कट्ठी भाई, बहुत दूध एका पियावा जात है। और अगर ये खींच के भागे लागे ना तो थाम ना पाइबो, एकरे पास बहुत बल है, बहुत जांगर है। हेलो, हेलो मुन्नू, इधर देखो, इधर देखो। ई डरात ही क्योंकि हमें ना कब्बो हम गाय वाय का चलावे खुआवे तो आइत ना है। हमरे पिताजी लगावत उगावत हैं, दूध दूध गारत हैं, उन्हीं सेवा सत्कार करत हैं, तो उनका ही बहुत मोहात ही। और गाय वादी। तो भैया हो, हम आए गए हैं अपने छत पा। तो छत से लोकेशन आप लोग देख सकत हो, ये हमरे गाँव का लोकेशन हुए। देखो, ज़्यादा बड़ा गाँव हमार ना है, वही 14-15 घर के गाँव है। और काफ़ी फैलहरा गाय है हमरे गाँव में यहाँ। इधर देख लियो, कपड़ा सुखावा है। और ये दरवाजा है, देख लियो। अच्छा, एक बात बताई आप लोग का, वीडियो में बना रहे, बैठ के आप लोग का निश्चिंते में बताई थे। पहले तो ये देख लियो, खटिया, ये पावा है खटिया का उठा है, क्योंकि ये देखो, अब आओ टंगवा, टंगवा ना, या एका जितने उठेबो उतने उठत चला जाए, क्योंकि ना ये बरसात में पड़ा रहि गए, कि उतारा ना छत से, तो एकरे वजह से ई विकलांग हो गवा। अब एका 4-5 दिन तक जब सीधा कइके कुछ पर रख देबो वजन चीज, फिर ही सही हो जाई। तो ऐसे कमेंट में बताओ, ऐसे मेरे के केकरे केकरे, सॉरी, केकरे केकरे घरे ये मेरे के खटिया टेढ़ भवा, कमेंट में बताओ, ठीक है। हमरे घरे तो ये बहुत दिन से है, तो हमरे जानन में बहुत बार भवा है। हम सब छोट छोट रहेन तो खटिया पर एक कोने पर वही चढ़ा रहे, कोने पर हम, फिर ही सीधा करा जा रहा। तो आप लोग का अब कहानी बताई थे कुछ औरतन के, अच्छा लागी तो कमेंट में कुछ ना कुछ लिख दियो, ठीक है। तो भैया, कुछ गाँव में हम देखेन, कुछ गाँव में ना आए, बहुत से गाँव में हम देखेन, कुछ औरतन के कहानी। अगर सुबेरे सुबेरे केहू के घरे अगर बोलेरो चौपहिया आइ जाए ना, तो गाँव के औरत लोग और आदमी लोग परेशान होइ जाए। पड़ोसी के औरत लोग भाग के दूसरे के घरे जाए, "कहो काकी, ये फलाने के घर बोलेरो कैसा आवा है?" अरे भागो बहिनी, हमें का पता, जब हमरे खियाँ से राग ताक ना है तो हम का जानी कि उनके खियाँ काकर बोलेरो आवा है, तो कहूँ जात होइहैं। नहीं दादा, हमें लागत है बिटिया का कहूँ देखाई सुनाई, यही से जात बाटे। हाँ, परेशान नहीं, खलमंडल मचा रही भाई, घर वाले बैठ के निकर जइहैं, फिर पूरे गाँव में भात घती चुरे लागी। कोहो, फलाने के घरा भर कहाँ गए बाटे? आपस में मेहरुए है मेरे के चुन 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 भुन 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 बतवइहैं कि का बताई। आदमी वहीं परेशान है। काका, अरे फलाने के कहाँ गए घरा भर? आइ जा मर्दे, मंदिर गए है, पूजा पाठ करे, दर्शन करे गए। भौकान हो, हाँ, मसन पाता हो। तो ऐसे ऐसे गाँव के कहानी होत है भैया। ये देख लो ईंटा, ईंटा देखत हो, ई ईंटा मा जोर के लकड़ी लगाए का हम वीडियो बनावा रहेन, क्योंकि स्टैंडवा ना आए रहा ना, ओढ़नी पर आए। जब हम मेरा औरत के एक्टिंग करे थे तो ओढ़नी ओढ़ के करी थे। आप लोग का दिखाई थे, एक चीज वीडियो में बना रहे हो। ई नल देखत हो, यह सनी देओल पाकिस्तान के ना तब उखारी ना। नाहीं भैया, सनी देओल वाला नल ना हुए। ये मेरे मुहारे पर लाग रहा, फिर अंदर लाग गए, सरकारी नल लाग गए, प्रधान लगवाए दिन ना, तो एकर वजह से एकर बंद करके निकाल दिन गवा के, ठीक है। तो भैया, ब्लॉग ज़्यादा बड़ा ना हुए, एकरे लिए ब्लॉग समाप्त करी थे। अगर अच्छा लाग होई तो लाइक शेयर कमेंट जरूर करो, और आईडी पर नवा हुए तो फॉलो जरूर कर लो, यूट्यूब पर देखत हुए तो सब्सक्राइब कर लो भैया, क्योंकि ऐसे हंसी मजाक वाला ब्लॉग देखे के लिए आप लोग सब्सक्राइब कर लेबो तो देखबो, और फॉलो कर लेबो तो वो देखबो, तो वीडियो का शेयर और कई दिन करा करो, है कि नाहीं? और एक बात और, 9 बजे गनवा रिलीज हुए बिलान दास के, तो आप लोग अगर 9 बजे के बाद ही वीडियो देखो तो तब हो जाए कि अवधी सितारा म्यूजिक सर्च करके देख लियो भैया, ठीक है। बहुत अच्छा गाना है और ट्रेंडिंग में है, जाई जरूर, क्योंकि अगर दुइ तीन शब्द गाना के, दुइ तीन कड़ी बहुत मस्त टॉपिक पर बैठ गवा है, तो हमें तो लागत है कि इंस्टा पर यहाँ रील वही शब्द पर बनी, बहुत रील बनी, ठीक है। तो 9 बजे हूँ वाला हूँ यार, देखिए कै बज गए, 8:43 होइ गए, यानी 9 बजे वाला है, तो फट से रिलीज हुई। अभी हमहूँ देखा जाई थे, क्योंकि अभी हमहूँ देखे ना है, हमरो सीन है वहाँ, तो खुशी के बात तो है ही है भाई, है कि ना? तो ठीक है, चलो फिर मिलब नए ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, जय हिंद, जय भारत।